पुरनिया मनई घसिया लइके बोझवा मुड़वा पर नाय सपरस, चल नाय पाइत है। हमार गठिया जौनी है, इहे गठिया से अब चल नाय पाइत, बहुत पिरात है। आ करिहइयाँ जरि जाए, न जानी केतना पिरात है, निहुर नाय पाइत। मुला हमरी पतोहन का ना जान पड़ता कि बुढ़िया घासी गए बा, जाई छोले हुए आउ नहीं उठाइन ले आउ, वो और पर्दा के बुबू बनी रहत ही। यस यहाँ तीन का तीना यक्के खानी है। तीन जनी है, तीन का तीन जनी न जनी कौनी करी टहले में लागी है कि कवन कार करती है, तीन जनी छुट्टी ना आ पाउती। ना कहती लाओ जाए कहूँ छोले होइहैं, उठाए लाई, काटे होइहैं। बस वही घर ही में, वही मोटकी जौनी है, मोटकियो नहीं निकसत। मोटकियो, उ तो हम कही था, 10 साल, 20 साल होइ गए आवत, लेकिन वहू के ना मना कहत बहिरे जाए का। उन्हीं दिन दुई न जनी के पटैती में। अब देखा सब जनी के निकार दे बहिरे, घबराए ना। अबे रहाई दिए हमें बनाए खवावे का, अबे रहाई दिए, हम अकेले कहाँ ले उखर परब बहिरे बहिरे। ए तीनों जनी छाहे छाहे बैठ के बुलकाए बुलकाए खइहैं, लाए लाए धइ दियब सब कई के ता। सबेरही जर जाए चली गएन, एक ठी चाहे ना बनाए के दिही कि लाओ दे दी पी लिया, बुढ़िया वा जाती है। हरे राम हो, पेटवा चपकि गवा भूखी से, काव करी, चल नाय जात है अब हमसे। यस हमार पेटवा चपकि गवा है, इतना जोर हकरा लाग है, का जनी का होई जाता है हमरी दहिया में, धीरे धीरे जंगरवा सब चुग जात है, के हर लियत है हमार जंगरवा नाय जनात। का जनी खाना बनाइए, त का दो जनी यहीं परपंच करे, बहिनी दीदी, ये करिए घरे घरे, एक टहल कइ लइहे, वहीं में जमा जीते रहिए तीनों जनी। अरे वाह, कितना सुंदर खुशबू बा होटल पर के खाना में। जरिया हियाँ हमरे सबई हाथे से बनाई थी, सब चीज डारब, लहसुन आय, मिर्चा आय, प्याज आय, सब कहे बढ़िया सुंदर तड़का पड़का लगाए के छौंका बघारब, लेकिन न दाल बने शुद्ध, न सब्जी बने, न कुछु बने। ई कढ़ीवा नहीं बनते, कढ़ीवा शुद्ध बन जाए। आ इहे कढ़ीवा होटलवा पर से आई बा, दलिया, सब्जिया सब दुई मियर के, त कितनी सुंदर महकती है, सुंदर तनी महकती है, त खाए में कितनी नीक होई, बताओ ई। अब लाओ हम चुप्पे ली खाए, ललकी दखिनाही जाने न पावे, नहीं त इहे कहिए मोटकी चुप्पे चुप्पे खाती है खाना। हाँ, नहीं तो। भातवा देखता कितना भर भर बाय, एक एक चाउर अलग अलग बाय। आ हियाँ बनाउब, कितना नीक चाउर छोड़ब, लेकिन वही में का जानी कैसे लपटा होई जात है। बनत बाय नहीं करता यक्का, जरि जाए बने, पता नहीं कैसे। आज हमार का जानी काहे बहुत जोर मन कहता, नीक नीक खाए चट्ठा मीठा। हम अपने बनवारी जी से कहन, हम कहन जाते लौते आज खाई त घरे के खाना, ई सब्जी दाल, ई हमें नीक ऊक ना लागत। तो गए उनके जौन अवगटा तौन ले आए, लेकिन हमरे मन के बाय खनवा। और तो हमार मन कहत रहा ऊ खाए का चाट, चाउमीन, फुल्की, बतासा वतासा, लेकिन अब जवन लावा तवन भले बाय, अब यही खा लिए, ठीक है, ये का खराब है, चला भला ले आई है तना, ओन I गए, नहीं न लौते का करित। हाँ, मटका ना भैंसियऊ, तोहार तो मन कहबे करे फुल्की बतासा, चाट चाउमीन खाए का, होटल पर का खाना खाबू है ये, खाए खाए भहीड़ हुअन जाती है, चोरा चोरा खाबू है ये, खाओ, खाओ। अबे हमारे सबके मुँहे जूठ ना लाग, टहलिन करत ही। ये बताओ, होटल पर से खाना बड़े जने से मंगा के चुप्पे चुप्पे खाती हैं। भर लियो, चलो सो। ना बहिनी, जल्दी जल्दी खाई, नहीं कौनो देख लेहे ललकी दखिनाही, अरे, तो उनके तो पानी पड़ जाए, खाए ना पाओ, उनके परसन तपाए वाली आई जे। हम हियाँ सोचते रह जात है। अब बूढ़ा जमाना घासी गए बाटी, तो भाई 10-11 बजे के पहले तो खाए ना पाइए। मुला भाई दुइनो तो बहाइए बाटी, अपन कहूँ जुटी हुई है टहल बूते में, अतारे में खा ली लाओ, नहीं तो अगर देख जाइए तो उनके पानी पड़ जी। और देख ना मांगती हम खाई पहिनी, वो तो यह सोचती कि हम ही खाई पहिनी बास, ये ना खाए पहिने, ये वैसे बनी रहे। हाँ, हाँ, खा मटका ना, हमरे काहे पानी पड़ जी। अरे तू डारा जितना डार पाओ, हमसे का मतलब बा? तू खा तू ना, तोहार मन से धुलावा बा, तू खा। का हमें सबके चोरी खाती हो? नम, नम, नम। आहा, बड़ा सुंदर खाना बा। नम, नम। जरी जा, गटई अटक गवा। पनिया नहीं लेके बैठन कि पनिया ले ली। ना दलिया उठा के पी, लेकिन चगटैया का पता सीझिन जाए। नम, नम, नम। अरे, अरे राम हो, तब जान पड़ता है, गटैया में रोटिया जाए के अटक गए बा। जाना पनिया बिना पेट न चले का। अरे अटक जात मर जात तब ले मटका ना तो सही हो जातू। इतना तेज खात है, हवा नहीं है, चरा चरा जान पड़ता है, केहू छोड़ लेन के अगाव थरी वही, इतना जोर खाती है। जर जाए हम वैसे तो खाती वही कि हम ठड़ो बिढ़ो ले ली है, तो काहे ना अटक जाए, हमारा खवैया तो वैसे बाय। हाँ, नहीं तो का करी, एक तो चुप्पे चुप्पे खात है, दूसरे ठड़ो बिढ़ो ले ली है, तो अटके है ये पानी नहीं न लेके बैठन, पानी लेके बैठी हुई पी ली, भुलाई गए जर जाए, यही खाना की खुशबू सूंघ सूंघ के। अरे मोटकी ललकी दखिनाही, कहाँ हंसती रमिला रे? दुआरे मोहारे ना देखाई पड़ते, गोरू बछरू बांधा बाटे घामे मा, घमात है, इनका छाहे नाही कर सकती तू तीनों जनी, यही घरई में बैठी रहत हू। अब बनी हम तो बहुत खुश हैं। अब बुढ़ाइ गई, अब इनका होटल पर के खाना खवइहैं नीके की। खाओ मोटकनो तू, खाओ। खाओ तू चोराइ चोराइ, अब तोहर बतावत ही। हम तो जौन बोली जाब, बोली जाब, लेकिन तू तो हमहू से ज्यादा बोली जाबू मोटकनो। घबरान काहे बाटू तू? अरे राम राम, अरे दैया रे, थरियवा कहाँ लुकवाई? बुढ़िया आइ गए, अब का करी? रसोई में बैठी यही जर जाए खायू। हम कहे नहीं कोना में छुपे बैठ के खाइ ली, हेरिया के मुँहा कइ के केहू देखे न पावे। पता नहीं आज बुढ़िया टपक परी। जेकै डेरिया रही उ ना देखाए परा, जेकै नाही डेरिया रही उहे देखाए परा। न जानी कहाँ से बूढ़ा आके फाट परी, आफत के दुकान बन के। जा बूढ़ा, खायू न दिहू, खायू में खलहा खबार हमरे डाय दिहू तू। अरे काहे नाही बोलतिस रे ललकी दखिनाही कौनो? मोटकियो नाही बोलत, का जानी कौने टहले में लाग रहत हौ, का जानी रसोई में उहे थामत है। कहाँ रहत ही तीनों नाही सनकती, गोहराई थी दुआरवा से तो हम। आवत ही, बैठी रहू, आवत ही, अब्बे रुका के जनी बताई थी अब्बे। हे भगवान, बूढ़ा तो घर का आवत है, अब का करी? अब थरीवा कहाँ धरी हम जरी जाए? थरीवा लुकवावे के ना जगह बाय कहूँ। आओ बूढ़ा, हमहू जात ही, चली दूर से देखब मजा। मजा लिया बिन के मोटकनो का खाए। बढ़िया बढ़िया दाल भात, दुई मेर के सब्जी, कढ़ी चाउर सब खाए। अब इनका आज कढ़ी चाउर सब्जी सब्जी करिए, घबरा काहे बाटी। हमहू चलत ही कहूँ दूर से देखब इनके कच्चा काला साज। अरे राम हो, अरे दैया, करहिया बहुत जोर पिराए लाग, बोझवा लादे लादे मुड़वा पर सोझी नाय होती है, किंचा लावे ही पहुड़ी तो जाए के चाही, किंचा सही हुए खटिया पहुड़ी तो। अरे मोटकी, ए मोटकी, मोटकी पतोहिया का करती है रे, मुड़वा नीचा कइ के बोलतिस नाही तै? हैं? तोहे जान नाही पड़ता, एक लोटा पानी ना लाए दे सकतू, हम घामे से आवत ही, कि लाओ दई दी। अरे मोरे राम, ई तो बुढ़िया हमरे जीव का लाग गए, लाग गए हमरे जीव का, आज हमें खतम ही कइ दे। थरिया तो देख ले तो आज के जान लिया कि आधा तो परान निकर जे, अब का करी हम, कहाँ लुकवाई? जा बूढ़ा चली जा तू, 10 मिनट का मुँह हरिया घुमा ले तू, हम कहूँ एका लुकवा ली तो बूढ़ा थरिया, नहीं तो तू तो आज हमें जीते जी खा लेबू। मैं लागत है आज बूढ़ा के पारा गरम है। बहुत बढ़िया बा, बहुत बढ़िया बा, तोहरे जीव का लागे तबे तू सही रहबू मोटकनो। मंगा मंगा जौन चोरा चोरा खाती हो, बताओ ले, ये चोरा चोरा खाए, हम सब ही कुछ ना पाई, घर में जौन सूख रूख बने उहे खाई, ये चोरा चोरा मनसेधू से मंगा मंगा खाती। मोटकनो नहीं के भले बा, देख लेती बूढ़ा भले रात, का जानी कहाँ मुड़वा ऊपर कइ के खड़ी है। बूढ़ा जाओ, इन्हें निचवा देखे का आवाज, बैठी है लइके मंथरा पिए लाई। सही कहती है ललका जिज्जी, सही कहती है। देखा था मंगाए के बढ़िया छप्पन भोग खाती है ये 12 आइटम। अपने सबका कबो आँखियों ना देखे के मिले 12 आइटम। ये 12 आइटम मंगाए मंगाए खाती है। भले बूढ़ा देख लेती हमें बहुत मजा आ जाता है। अरे मोटकी काहे नहीं बोलती हस, कब से गोहराई तह रे तह का? अब थरिया वही चूल्हवा के अड़वा लुकवाए दी तो वही लागे बोली, नहीं तो बुढ़ियवा तुम्हारे हमका आज घर से निकाल दे नहीं तो। का है बूढ़ा के लागन मारे गोहार मचाए बाटू, का है? खाना वाना ना बनाई का? चूल्हा जलात हन तरक मुड़िया का, और का करत रहने? ये सोवत ही हम मार गोहार लगाए बाटू। चूल्हा ना जलाए तो चूल्हा ना जला हमार। हमारे दाल धरा है चूल्हा जलावे का। हे भगवान, देखती है ललका जिज्जी का कहती है मोटकना, देखती है इनका सहूर, कहती है चूल्हा ना जलाई तो चूल्हा ना जले। अच्छा, हमही तुही तक की रोज खाना बनाइत है, ये चूल्हा के डाँड़े कहियो नहीं जाती। बूढ़ा बेचारा घास पात लावत ही, ये हरी हरी बहिनी दीदी करिए बड़कई जनई है, लेकिन ये चूल्हा के डाँड़े ना जाई है कहियो। अब देखती है कैसे हौहाती हैं, कहती हैं हमही जलाई तो जलाई, नहीं तो हमारी ता धरा रहे चूल्हा जलावे का। अरे कहा दिया, कहा दिया हो बहिनी, अब्बे रुका, अब्बे बूढ़ा बैठे बैठे तो वही लागे उनका एक आध लोटा पानी वानी दी, तो वही लागे मझुआई वालुआई तो उनसे बताई हम आज। उनसे बताउब तो हइये कि मोटकनो का करती हैं, चोराए चोराए खाना मंगाए मंगाए होटल से खाती हैं जौन ये मोटाए भसीड़ भय बाटी। अब्बे इनका आज करदसना सब बताई थे, घबराए ना मोटकनो वे। अच्छा तो तू चूल्हा जलाओ दे, ऐसे मार लाल पियर भय बाटू का? और कहाँ गई वा दुई जनी? वो ललका दखिनहा कहाँ चली गई बाटी? सोवत यहाँ कहाँ कहूँ जाए के? तू चूल्हा जलाओ दिया लाल पियर भय बाटू। आवे दिया अब तीनों जनी का आज हम बताई, घबरान काहे बाटू। तू तीन जनी, एक जनी बहिरे नहीं जा सकतू, खेते से वहीं नहीं निकल सकतू, का होता है, का नहीं खेते बारी में, दुआर मुँह नहीं दे सकतू, गोरू बछरू कहाँ बांधा है, कहाँ छोरा है, पानी पात, कोई नहीं दे सकतू गोरून का सब जनी, घर में रहा तू तब। का करी बूढ़ा, कहाँ कहाँ हमें अकेले उखड़ पारी, घरे करी घरे हुए, बहरे करी बहरे हुए, कहाँ कहाँ हमें अकेले उखड़ पारी, जहाँ कहाँ वही करी। अरे राम हो, लाओ किंचा बैठी खटिया, अब तो करही सोझ हुए। इनका तो भाषण सुन के हमरे बुखार और धइल हिस। इनका मोटकनो का तो मुँह देख के हम जुड़ाई गए। मार जान पाता है जैसे सारी टालिया यही कई डारे हैं। हम तो हुआँ घूम के आई तहा गए रहे ने। ए बैठा चाही पहुड़ा, हम यहाँ सोवत ना रह जान गऊ कि नाही। बहुत बोला ना हमका। अरे हम जानता ही तू जतना दबानी यहाँ, जतनी अकरी टहले में तो तीन जनी लागी यहाँ। यही घर में तीन तीन जनी बाटियो। हम जानता ही सब जनी के कार जौन, जितना कार तू सब जनी करत हूँ, तोहर सबका कार हम सब जानित है, जौने लायक अहा तू। घबरान काहे बाटू? चिंता न करा, बिहाने से तोह सबका खींच के हम बहिरे करी थी। अब बिहाने से करब बहिरे खींच के। तू तीन जनी घर मा रहे काबिल नाय ना, तू तीनों जनी घरे न रहा, बहिरे रहा। हम घरे के टहल सब कइ लेबे। तू जा बहिरे, बहिरे सब जनी टहल करत बताई वही लागे। घरे मा रहबू त ऐसे करबू तू, एक जनी करबू, दुइ जनी घूमबू, ऐसे केहू ना रहा घरे। सब जनी चला बहिरे, बहिरे टहल करत बताई। अरे बूढ़ा, चाहे घरे राखियो, चाहे बहिरे राखियो, जहाँ रह, जहाँ कह देबू वहीं टहलिया करबै, लेकिन वहरिया के मुँह घुमा लिया तू, थरियवा कहूँ लुकवा ली त महारानी, नहीं तो तोहरे तो पानी पर जे देख लेबू हमार थरियवा हमका खात तो।